है, जवन है कि कमाता चार पैसा तो मनई भरत है, ई का झोली लेके भीख मांगत है? अरे जात है काकी, जात है। नहीं तो बड़ी गरीबी छाए बे। यह गाँव लोग। भैया, यार कहाँ चल पड़े? का करी भैया, बड़ी गरीबी मुन्ना, जाना। कहाँ हो? अरे राजू, यह गाँव में जात रहे, गाँव है ना? हाँ, है तो गाँव। गाँव है यार, सोचत रहे चली ही मांग लेई, मिल जाई कुछ खाए हुए भरे के। तो मर्दे पहले पंचर बनावत रहा, अभी धंधा चालू कर दिया। अरे सरवा, कैसे पता है? पंचर ना बनावत रहे, तू गलत आदमी के देखे होबे। नाही मर्दे, पंचर बनावत रहा तू। पंचर बनावत रहे? हाँ। सरवा जानी। अरे यार, कुछ लेहे हो दे दे जाना भैया, कुछ लेहे हो दे दे। मर्दे, हम खुद गरीब है, देखा थे यार। खाई में ना रह पावत ही, ला पकड़ा ये। चला तब ठीक हो भैया, चला ठीक हो, है ना? चला ठीक बा, अच्छा। हाँ यार, गाँव में मिल जाई ना मांगब? हाँ, जा देखा गाँव में मिल सकत है। मिल जाई? जा। ठीक बा। चली देखी कौनो सारे न दे देथिन। एक ठे ये ससुरा देहेस, आम दे देहेस। चला ये चटनी पीस के खाए लेबे। कौनो दे देही। गंगा तो बड़ा, बहुत बड़ा यार, कौनो देइहे वइहे ना का। भैया, कहाँ जात है? अरे कलुआ, यहाँ आयो, यहाँ, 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 यहाँ। का करत है यहाँ त? बैठा रहे। बैठा रहे? और का? अरे हमहू खोल ले ही, कौनो चीज से कमाई होत ना रहा, खोल ले भीख मांगे धंधा, चल हमरे संग तहू मंगवा दे। हाँ, चल, दोनों मिले चल जाए। अच्छा, चल। हाँ, चल। हैं, का करत रहे? भैया, फायदा होत रहा। अरे फायदा ना हो, 2-3 दिन मांगे सरवा बहुत ज्यादा होई गे। पंचर बनावत रहे तब पंचर बनाई छोड़ देहे। तब यही सोचते हैं गाँव में चली, आज यहीं आवत रहे तो एक मिला, मिला कहा भिखारी है, हम खुद भिखारी भाई, तोके देखे तय बैठा रहे, तोके हम लिया चलत है। चला। हाँ, चल गाँव में मांग गया। चला। गौवा में का है यार, ये घरा उरा बा, ही चलिए मांग गया का? चला मांग गया। देइहे कि ना? काहे ना देइहे? जा देख के आवा, कौनो हैन कि ना, तब हम आई हैं। बड़ा, अच्छा। बड़ा घाम। तनी और नौटंकी वटंकी बनाए ले, कुछ कैसे करे के बा। अरे लतवा झरत बा हो। कौने सारिन के गाँव में आई है यार। ससुरन कौनो लौकतो ना है, नहीं मिला गए कलुआ बहिन बोलाए के ना लाया यार कौनो। करे कलुआ कौनो लौकत हैन? हाँ, लौकत तो है। अरे इधर आओ, इधर आओ, इधर। चल, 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 चलिए, चल, चला। क्यों बा हो घरा में? अरे काकी इधर ना आवा, इधर ना आवा। अरे तनी भीख चाहत रहे। अच्छा, तेरा मामा रोज भीख ये मांगा सके, कमाए लाए है या तब भीख मांगा सके। अरे यार, कौन है? जवान जा। है, जवान है के कमाता चार पैसा तो मनई भरत है, ई का झोली लेके भीख मांगत है? अरे जात है काकी, जात है। सब बजा वाला। कौन, कौन मेहरारू से यार पहुँच आए घरे, पूरा घर दिमाग खराब। तेज गोल जरत बा कल्लू, चल हाली हाली। कौनो ससुरन है ना यार। यार भीख दत भैया क्यों बा? कलुआ कौनो है ना? अरे राजू का लाई का है, हमने ना ली तैयारी कुल। तब का लेत है? अरे यार भैया, ई का ला है, एक मुट्ठा पियाज लेका है, इतने में कवन दिन हमने गुजरी बतावा? अरे इतने में ने तीन बेला के सब्जी हो जाई। अरे राजू, सब्जी ना, पैसा लाओ तब 500 रुपया राजू ले ले होई। राजू का लेके आवत है एक मुट्ठा, इतना क्यों देत है राजू? राजू पैसा वैसा तो ना बा। पैसा ना अब राजू, कौनो जुगाड़ करा यार, बिना पैसा ना अथुआ। ई का चार ठे पियाज लेके आवत राजू, इतने में कम से कम एक पसेरी आलू ला होता, एक पसेरी चाउर गेहूं तो लेबो करी। आ तूहू एक मुट्ठा राजू पियाज लेके चला आया। तू जा यहाँ से जा, हमरे पैसा ना हो जा। अरे यार, हमें चाही, आज तोहरे घरे पहिला बोहनी है राजू, नहीं तू नहीं तो एक जनी मिलन देबे ना करे ना तू। मोबाइल हमरे पैसा में बा, मोबाइल हमरे पास ना हो। पैसा मोबाइल में बा? हाँ, मोबाइल पैसा में बा, पैसा हमरे पास ना बा। अच्छा, तो यार हम ना फोन पे चलाई थे, भेज दे तो। भेज दा। मोलिया स्विच ऑफ हो। स्विच ऑफ बा? हाँ। अरे यार, जमात कहाँ से यार, लाइन वाइन ना रहत का भैया? चला, उस अरे व्यवस्था भैया, गरीब आदमी है, लाइन वाइन गरीब है। कहाँ से होई? राजू, सबसे गरीब त हमने है, मांगत है तोरे घरे आई। चला, कौनो बात ना, पावर बैंक ले आई, निकालत है। का भैया, भारत कैसन है? मोलिया यार, फूटी ही। अरे कलुआ, कुछ बतावे ना, कुल व्यवस्था लेके चली थे ना? हाँ, हाँ, लेके चला थे। पूरा व्यवस्था बाटे, चार्ज बा ना? नहीं, चार्ज ना है। अरे यार, चार्ज बा, तू निकारा, देखी, ये मोबाइल तो ले लो है यार। या राजू, नहीं तो मरद देखत है कल्लू, बरत बा मोबाइल एकदम, कहा बा चार्ज ना बाटे। चल भेजा राजू, नहीं तो झूठे वाली तू भेजा। अरे भेज देत हूँ। अरे भेजा, कैसन? पकड़ते ना बा। अरे पकड़ ले, पकड़ ले, चल, चल, डाल, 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 500 डाल दे। 500? पकड़ा गया। दिखाओ ये। हाँ, ठीक है, चल। चला, चल, चलत है अब। चला। जा। लेकिन आया मत कहियो आप। अरे यार राजू भैया, अब तोहरे घरे ना आइब। हाँ। हाँ, अब तोहसे लय भाई ना, तोहार लेहे इतना तबो, मतलब तोहार ना, तोहर पैसवा के लेहे तबो। चला अब जा पियाज उआज धर दे। कल्लू व्यवस्था होई गो ना संझवा के दारू भरे। हाँ, सारे ना, ऐसे दो चार मिला मिल जाए ना, 1000-2000 हमने खाए पिए भरे के होई जाई। ऐसे ऐसे लोग चाहिए चूतिया बनावे खातिर। चल तो अगवा। चला। कहो ससुर, अरे भैया, अरे भैया, बहुत गरीब है यार, कुछ लेहे होता दे देता। कुछ लेहे त ना है। अरे यार कल्लू ने बताओ यार, कुछ लेहे हो दे दे भैया। ना लेहे यार। अरे यार कुछ लेहे हो दे दे भैया, जाना। हट, माँ का चोद, कौन है रे भोसड़ी वाला? कहाँ गए? चल सारे बाल्टिए दे, ले चल, चल ले भाग चल। आज बाल्टियो मिली पानी पिए, चल दो।